चुप रहा बेटवा, चुप रहा, दूसर लिया तोका देखे जाना, एकरे चक्कर में जिन पड़ा, अब तो गई। हाँ, बताओ। चल तो का सरकार बाप जो है, देखो ताकू जानू। धन दौलत तो बहुत है, लेकिन देखे वाला केउ ना रहा, हाँ? हाँ, देखे के परबे करे, अब चलते हैं। अच्छा, तू तो फटाफट भागा जात है। आवा भैया, पहुँचे वाला बाटी कहाँ? चलो। काजर देखो ताकू, हाँ? ठीक बा। हाँ, ये हमार घर मकान है। बाटा हो? हाँ, बाटिया। चुप रहा भैया, चुप रहा, चुप रहा। इतना दिन पे भगवान देबो केहेन, लेकिन रामनाथ की नाईं तोहर मूड़े दे दी। मैं जानता है कितना तकलीफ रहा। चुप रहा बेटा। तहीं सर्दी जुकाम धइले अब ठंडी में। काहे बहुत रोवत है लड़के? रतिये से बहुत रोवत बाटे, एकरे में मूड़ उड़ पिरात है, रात में तो उल्टी सुल्टी होता है, ले चला कतौ दवाई देवा। अरे तो हमका बताऊ तो ना कि चला लेके चला, डॉक्टर लेके चला, अब थोड़ा लेके बैठे ठीक काम चले। दिन में टहरते तो है। अरे टहरत है, काम धंधा ना है तो वहाँ बियान के खिया है, चला चला लेके चला, डॉक्टर लेके चला पहले। भगवान इतना दिन अरे भैया हम डॉक्टर लगे फोन लगाई पहले। लगावा जल्दी लेके चला। हेलो, हाँ भैया डॉक्टर, अरे लड़कियो बहुत सीरियस बाटे भैया, कहाँ बाटा? बाटा घर है? अच्छा आवत है लेके, चल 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 चल, बाटे डॉक्टर बाटे, चल चल। रे बाबा, ये रे लड़किया के देखत हो जीवन आज समाज बाटे मोबाइल जात बाटे ये, ओका कहत हो कि चुप रहा, चुप रहा, हाँ। और संगीता के भैया कर मुड़वा कितना बड़ा भा। अरे मुड़वा भा बाटे, पहले ओकर जिंदगी बचे कैसे, मुड़वा जौन बा बा। चल आवा। डॉक्टर साहब देखें। डॉक्टर, एकरे मार पलटी होता है, सबे रात से रोवत बा। बहुत तेज है। आ दुधवा पिया तो पलटी देत बा। अच्छा, अच्छा। हाँ, बड़े दिन बाद भगवान देबो केहेन तो ई हाल कर दी। अच्छा, देखे डॉक्टर। हाँ, अरे देखा जल्दी करो। हाँ डॉक्टर, देखे लड़के, सीरियस है लड़के, देखे पहले का बात है, का बात नहीं है। बच्चे को लाइए। हाँ, तो देखे सर। जल्दी ठीक करो डॉक्टर, सुई फुई का लगाई जा। ई रतिये से रोवत हमार जीरो। कोई बात नहीं। मतलब गाड़ी वाले अलगे सोवत, हम लड़के लेके रात में परेशान रही थे। लिखे डॉक्टर, लिखे, लिखे। लिखे इनका खाली, खाली बस घर के बात जाना थी, बाहर के बात जानते ना ये। काम धंधा हमका करे तो सजाब दे, वैसे जब लिया तो घर दुआर चले। तो का करी, लड़के फेंक हम चली ठंडी में काम करे? अरे तो हम कहा था ही कुछ, लड़के ना फेंक के चलता हूँ तो आवत ही जो है दवाई जतन हो, डॉक्टर ठीक करी जो है। इहे चाल रही जाना, भगवान दे गए बचने के नाम। अरे लिखे डॉक्टर दवाई हमने क्या बताई। अरे आप लोग परेशान मत होइए, दवा लेके आए। ऐसे रहती है कचकचात। अरे कचकचात ना, यही जौन है, अब बाहरे हम जौन है खुदे देखत हूँ जौन है चारा ओरी जौन है काम धंधा का का करे, कैसे कैसे करे बे। अब घरे आए के बाद का ओधन कचकचात ही। कचकचाबे करत। वहाँ एक टाइम बना रहे तो जौन है बोलबू तब। एक लड़के दे दिए तीन। लड़के दे दिए का करी जौन है, हम लड़के नहीं संभाल गई थी, तू कैसे बजे बाटे? का करी, कितना संभारी? अरे संभारा, हम का करी, अब बहाना उसमें तू पैसे ले आओ तो का करूँ? अब ये लागे तो हुआ। आप लोग शांत हो जाइए, झगड़ा मत करिए। हाँ यार डॉक्टर साहब, अब पैसे ना रहे तो हमारा इलाज ना हो पाए, इनके कहे से। डॉक्टर एक इनकर बहिन आई रही, वो चली गई। चली गई। कि दो चार दिन संभाल। अरे जब तक समय रहे आदमी तब तक संभाले ना। काहे रह जा ठंडी के 10-15 दिन। अरे ठंडी है, गर्मी है, वो घर है, वो अपन घरे जाए संभाल बारे। हाँ डॉक्टर देखें तो ये ठीक है। ये लेके आया 1 घंटा में से? का करी, भीड़ लाग रही तो का करी, 1 घंटा में नहीं आई तो का तो यही लाग रहा था, गए लेके आए जना बापे के दवाई धरी बैठे लेके चला आए। ठीक है, सुबह शाम इनको खिलाइए। हाँ डॉक्टर, दे भैया, ऐसे आराम हो जाए। पियावे डॉक्टर, एक घोल पियावे का। सुबह शाम। अच्छा। घोल के बच्चे को पिला दीजिए। आराम हो जाए? हाँ, हाँ। ठीक है, चलते हैं, नमस्ते। टेंशन कम लेवा करा। माई, माई, का भाई? अरे भैया, तबीयत खराब बा। हाँ? खून गिराता तो? तबीयत खराब। खून गिराता? जा बेटवा, जल्दी अपने बाबू बुला के लेके आवा, कतौ लेके चलाई। ठीक। आज पियत नाई हो, इतना कुल डारत ही जौन है, देखत हूँ जौन है, कामो धंधा करे के पड़त ही, तो हाँ देखे के पड़त है। खा ला, खा। खा तू ना। हे बाबू, बाबू। का भा? माई तबीयत खराब हो। माई तबीयत खराब, यार, इनका देखत रहा। कौन फेंक दे? कौन फेंक दे रे? खून, खून। खून फेंक दे? हाँ। का रे? कहाँ? अरे बाबा रे। डॉक्टर, ले चल, ले चल, ले चल, डॉक्टर, सारा है भाई। अरे, गाँव वाले बुलाओ, गाँव वाले बुलाओ। हाँ, बोला, बोला, बोला। दो तीन जने बुलाओ तो। अरे, लेके चलता है ससुर हो। अरे, कैसे उठाई? डॉक्टर के लगे जल्दी। हाँ, हाँ, लगा दे बेटवा, लगा दे। हेलो, हाँ डॉक्टर, बाटा घरा, आई चला तो भैया, हमार मेहरारू बहुत सीरियस होइ गई बाटे है। मरइ वाली होइ गई, मुँह से खून फेंक देहे बाटे डॉक्टर, जल्दी चला आवा, जल्दी चला आवा मोहन डॉक्टर। हाँ, हाँ, आवत है, आवत है, पकड़ रहे, सोझे पकड़े रहे। ए, माई रे। अरे बाप रे, देखा डॉक्टर, देख ले। क्या हुआ? अरे मुँह से खून आई बाटे, ये गिर पड़ी रही मोहरवा के जौन है, हम तो भैंस खियावत रही बेटा, वो अगर रहा। वो बहुत सीरियस है, उनके बचने की हालत अरे डॉक्टर, हाथ जोड़ दे, कैसे बचा ले, एक बेटवा बाटे, केकर मुँह देखे। देखा आपन, हम दूसर शादी आई देखा डॉक्टर। किया। बेटा देखा आपन। आई देखा डॉक्टर, देख ले। परिवार देखा। अब हम जात हई। का भा? जात हई। डॉक्टर देखा कौनो ई नहीं है दवा। डॉक्टर का होई गया? देखा डॉक्टर के। अब भाई के बोलता हूँ ना आई बाटे। ओहो, इनकी बचने की हालत नहीं। अम्मी के सास गई, ससिया चलता ही आई। देखा। आई डॉक्टर देखा रच के। देख के बता रहे हैं ना, खत्म हो गई। अरे बाप रे। मंगलवा, देख यार, कैसे होए? तोर मम्मा मर गई। अरे मोरे रनिया, अरे मोरे रनिया, अरे मुँह से फेंकी दिहे जी कुनवा मोरे रनिया। अब केका बेटउआ के मुँह देखे रे, रे राम हो, बेटउआ हमार कैसे गए रे? हम तो दिना भर काम धंधा करे वाला आदमी तई, बेटउआ के मुँह ना देखे चली गए बाले रनिया। चुप रहा बेटुआ, चुप रहा, दूसर लिया तोका देखे जाना, एकरे चक्कर में जिन पड़े, अब तो गई। अरे बेटुआ चुप रहा, तोका खाना पानी। रानू। हाँ, बोला। देखा, एक हमार लड़के 10 साल के हो चुका बा। हाँ। मेहरारू पता नहीं का चढ़ाए रहे, मतलब भगवान के प्यारी होई है। अच्छा। अब एक ठे बा है, वही के लड़के बच्चे के हमरे सेवा केहू जानू। हाँ। वही के लिए तोहका लियाई आवत है, वही के लिए पूरी दुनिया बाजार लगी बाटे जानू। चला, ठीक। ओकर सेवा केहू, ओकर विद्रोह जिन केहू जौन है, बाकी तो तू हमार रानी हवे केहू। हाँ। अगर ओकर सेवा करबू तो मेवा पउबू। हाँ, हाँ। अब सेवा न करबू तो मेवा न पउबू, ठीक है? देखत है ना, तोहार मम्मी है, हाँ, हाँ। अबे तोहार सेवा करी है, तोहका खाना पीना खियाई है। अच्छा, अच्छा। हम काम में धंधा जावे, जौन दुख सुख रहा है, इनसे कहा कि है। कौनो कमी हो तो हमको बता, ठीक है? हाँ। देखो और आज के यही में तो कल ये जानता हूँ। हाँ, सही हाँ, कहा हाँ, करे जा, हमार बेटवा के सेवा करबू, जान लेहू, तो हमेशा जान लेहू कि आजाद घेरत नौकर। हाँ। कौनो खाए पिए कमी नहीं देबे, जानता हूँ ना, ये बेटवा के नाते तोहका ले आई है, बेटवा के सेवा करब, तोहार धर्म है, ठीक है? हाँ। हम जाते काम धंधा करे, अब ये बेटवा के सेवा केहू, ठीक है? चलो, कौनो ठीक है। तकलीफ जिन दो, हाँ? हाँ। हाँ, महतारी मर गई, जानता ही हो, हाँ, तो कल आई है सेवा। बेटवा, हाँ। अपने मम्मी ख्याल की है। ठीक बा। अब हम जाते काम धंधा करे जानता है। ठीक। और जौन कोनो बातचीत होए, कोनो चीज घटे बढ़े तो हमको बताई दिए, ठीक है? ठीक। मम्मी के ख्याल किए, ठीक बा? केहू आवे तो देखत रहे क्या? ठीक। हम जाते हैं, हाँ? ठीक। हाँ, जाते काम धंधा करे बेटवा, तू कैसे कमाई के लिए आओ तो पेट चले।